हेलो दोस्तों, राधिका की रसोई में एक बार आपका फिर से स्वागत है। आज हम बनाए ही आलू और भिंडी के रसे वाली सब्जी, बहुत ही टेस्टी बनत है। हमरी तरह आप बनइहैं सब्जी, अगर अच्छा लागे तो चैनल का हमरे सब्सक्राइब कर लिहैं। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। सब्जी बनावे के लिए हम कुछ चीज़ ले, हम आपका दिखावत ही का का ले। हरी मिर्च, लहसुन, टमाटर, प्याज और काजू पाँच छः ठी। एक ठी प्याज ले ही, दुई ठी टमाटर ले ही। आलू का और भिंडी का हम बड़े बड़े टुकड़ा में काट ले ही, आप देख सकत ही। हम तड़का के लिए दुई ठी हम तेज पत्ता, तनी जीरा, एक ठी बड़ी इलायची जेका हम फोड़ ले ही, दुई ठी लाल मिर्च साबुत और कुछ कुटा हुआ गरम मसाला ले ही। अब हम कढ़ाई में तेल गरम कइ ले ही, ओकरे अंदर जौन हम भिंडी और आलू रखे ही, ओका डाल के तल लेबे। आप देख सकत ही, हम भिंडी के बड़े बड़े टुकड़ा में काटे और आलू का भी बहुत पतला नहीं काटे ही, थोड़ा मोटा ही काटे ही। ई तरह चलावत एका रहें और कम से कम एका 2-3 मिनट तक अच्छे से भून लें। भुने से एके बहुत ही अच्छा टेस्ट आवत है। भुन के बाद एके निकाल लिहे, जौन तेल बचा रहे कढ़ाई में, ओमा तनिक और तेल डाल के जौन तड़का ले रहे हम, ओका डाल देहे ही। अब एका तनिक होइ जाए देबे, पक जाए देबे। फिर हम एमा जौन मसाला हम प्याज, लहसुन और मिर्ची ले रहे, ओका हम पीस ले रहे, टमाटर का सब साथ में पीस ले रहे। सब चीज़ का पीसे के बाद एमा डाल दे रहे हम। 1 चम्मच अमचूर लेहे ही, तनिक सब्जी मसाला लेहे ही, 1 चम्मच किचन किंग मसाला लेहे ही, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर लेहे ही, 1 चम्मच बेसन लेहे ही, तनिक हींग लेहे ही। जब प्याज वाला मसाला तनिक पक जाए तो ई सूखा मसाला एमा ऐड कइ दें और अच्छी तरह एका चलावत रहें और पकाए लें। मसाला का आप तब तक पकावें जब तक एकरे ऊपर से तेल दिखाई ना लागे आपका, तब तक एका पकावे का। हल्दी हम भूल गए रहे, बाद में डाल दे ही। अब एका पकाई दे, आपका दिखावत ही, देखें कि तेल दिखत है आप सबका तैरत। ई तरह मसाला पकाए लेगा है। जब थोड़ा मसाला पक जाए तो एमा पानी डाल दें, लगभग 1 गिलास पानी डाले के बाद अच्छी तरह चलाए दें और नमक डाल दें स्वाद के अनुसार। नमक डाले के बाद एका ढक देंगे लगभग 2-3 मिनट के लिए, जिससे ई ग्रेवी हमारा बहुत अच्छी तरह पक जाए। अब चला चेक कर ले, 2 मिनट बाद देखें सब्जी कितना बढ़िया से ग्रेवी के पकत है सब्जी के। अब एमा भिंडी और आलू को हम तल के निकाल ले रहे पहले, ओकर डाल दे ही और अच्छी तरह चला देबे। यही तरह आप सब्जी बनइहैं, भिंडी की सब्जी, सब बहुत ही स्वादिष्ट सब्जी लागे। पनीर के सब्जी एकरे सामने फेल है, इतनी स्वादिष्ट सब्जी बनत है। पानी डाल दें, जैसे भिंडी जौन आधा पका रहा है और नहीं पका है और आधा नहीं पका है, ओकरे लिए और पक जाए लिए पानी डाल के ढक दें, जिससे पक जाए भिंडी और आलू। ज़्यादा ना लागे टाइम, एमा लागे सिर्फ 2-3 मिनट में पक जाए अच्छी तरह। हमार सब्जी पक गया है, आप देख सकत ही, बहुत ही अच्छी तरह से सब्जी पकी है। गैस का बंद कर दें। एही तरह आप सब्जी बनइहैं तो घर वाले हफ्ते में 3 दिन तो भिंडी की सब्जी खइहैं। इस समय भिंडी सीजन चल दिया है, एही तरह आप सब्जी बनाओ और बहुत ही स्वादिष्ट लागत सब्जी। वीडियो हमारा अच्छा लागे, चैनल को सब्सक्राइब जरूर कर लिहैं, इससे हम मोटिवेट होत रहब और अवधी चैनल हमारे आगे बढ़त रहे। ई भिंडी के मसाला वाली सब्जी का आप एंजॉय करें। फिर अब मिलब हम अगले वीडियो में, तब तक के लिए गुड बाय, टेक केयर और धन्यवाद। भिंडी की सब्जी आप एंजॉय करें, बहुत ही टेस्टी सब्जी बनत है। अगर हमारे बनाए के बाद देखिए, अगर अच्छा लागे तो चैनल को सब्सक्राइब और लाइक जरूर दबा दीजिए। धन्यवाद फ्रेंड्स।